अरे तोहरे कारण मोर नैहर गए छूटी, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। माई के छोड़ली, अपने दादा के छोड़ली, तोहरे का लइके कांवरी बही, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। एहो तोहरे कारण मोर नैहर गए छूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। त्योहार मूड़े पर, जू नाई रेंगत है केहू। हम तो बाऊ सोच लिहे हई, अब की धनतेरस मा निकारब एक ठो गाड़ी लूना, और वही से हमरे दुल्हा बम्बई मा बेचिहैं लोहा लक्कड़ प्लास्टिक टीना। कहाँ से निकरवैबू तू लूना, तब घूमबू पूना। अरे जतना नककटई वाला काम है, कुल अपने मर्द से करवावत ही। देखियो हो सुमेरे बहू, देख ले हो तू गाँव गढ़े का। देखियो, कवने मेर हमरे जेठ जेठानी बतकही करत हैं। अरे हमरे नाई खाए क आटी, तो हमें दई दिहैं का? करी हमार मरद नाक कटी इनके लोग का। अच्छा तू ही बताओ सुमेरे बहू, हाँ, यही घर ही में कि एक भाई हम होई, हम ऐसन कौनो काम नाई करी थे कि नाक कटे और बाप महतारी का नाम रोशन होए, नाम होए चारों ओर, ऐसन कौनो काम सोची थे। और यनके मरद कबो सोच लिहैं गल्लाही करब, यहर वहर बोरा ढोइब, कबो सोच लिहैं लोहा लक्कड़ टीना प्लास्टिक बेचब। अब यह कूड़े कबाड़ा वाला काम उन्हें रह गया है। तो भैया तहार मूड़ काहे पिरात हो, तुमसे लइके खाब का? हाँ, बताए दो तनी, अगर दिया करो तो ना करी कुल। काहे तुहें दी हो? तुहूँ अपन करम बनाए लिहे होते हो, तुहूँ तो चांस मिला रहा है। ऐसन तो ना है कि माँ दादा खाली हम ही पढ़ाइन, तुहें नाई। मेहनत करा नाई कब्बो चाहे हो। आज तुहूँ हमरे घर मेहनत करे होते हो तो का तुहें रुपया पैसा नाई मिलत रहा पढ़ाई लिखे? नाक कटई वाला सारा काम सोच के बैठा हो, खानदान के नाक काटे तैयार हो तू मलिच। अहो भाई, सबसे ढेर निहाल ही, लूना निकरवइहैं। तब का वही बीच में कुल धई लिहैं, बेचिहैं। साइकिल से कहाँ कहाँ दौरी पइहैं। अब की धनतेरस में निकारब और नवा धंधा ये चालू करिहैं, पैसा पैसा हो जाए घर में। हमरे तो बाऊ अब जान लो अब की पक्का है, लूनवै आई कहो। तब का, कुछ करब ना तो कैसे मांगब? लोहा लक्कड़ टीना प्लास्टिक से इज्जत बनी। हे बड़की जीजी, जे जौन करे तौन तेका कराई दियो, तोहरे कहे नाई केहू मनिहैं। तो काहे केहू कहा मानी कि हमरे घर का खर्चा चलाई का? देखो दखिनहा, जैसन नीच काम जे सोचत है, वही नीचे तक तेकर बुद्धि रह जात है। उच्च काम सोचे के चाही, उच्च बुद्धि बाढ़त है। अब कह दिया तो यह कहबू सुमेरो बहू है कुल कह के गई। हमहू कान कहे नीक बतिया बोल दी थे तो सबका बड़ी बेकार लागी था। सबका सीधी बात सुमेरे बहू। अच्छा ई बताओ कि मने घरा का खर्चवा हमार केउ आड़ दी? आय? जेकर बेइज्जती होत है तेकर हुआ एक किनारे। अगर हमार खर्चा पानी केउ देवे के तैयार है तो हम ना कुल काम करे दी अपने मर्दे। बेइज्जती एक दाई तो सब सोचत हमार बेइज्जती होई तो खर्चो थामे ना, तो बेइज्जतिया काम ना करे दी। हम तो बाऊ जाई थे निकारब चार पहिया, और वही से घूमब बगिया बगिया। ओहो, इतना कमाइल इन चार पहिया निकरिहैं। लेबे करब कहूँ से तुहें का? तोहरे मर्दू केतना कमाइल है जौन तू जाथी निकारे लूना। है हमरे वतना। हाँ तो निकारो तू लूना, देखो हमरे वाई चार पहिया। आओ चली हो ललका ना, आ चली ताले पर तनी भसीड़ा सीढ़ी खोद लावा जात। भागो भली भा, तू कौने दिमाग से बोलत ही मने? ऐसा ही तो सभे जाती बेर्रा उर्रा काढ़ के लावती है, का झुरवावती है, बढ़िया है, का बोला लपसी पपसी बनावती है, तू भसीड़ खोदे जाबू। अरे उहे कहे जात रहन, मुँह से निकल गए। आ चली चली अपने काम है, कुल बात कही वही मा, खाली सुनबू गुटुर गुटुर, मुँह से कुछ निकल जाई, और दादा जे निकाल देते हो दोषी होई जाई। आपस में देवरान जेठानी हुआ सब है, जौन मना हुआ तौन लिए, चाहे के चरपहिया ले, चाहे के लूना ले। पनवा बेचे वाला तो का भा, पनवा बेचे वाला, धंधे करे वाला गाड़ी होबे करे उ। आओ चलो उठो, चलो अपन काम देखा जाए। देखियो कस जरमरी सुन के, हम तो कही था ना, लूना लियबे ना करब, इनके लोग का जराव के नाते लई आवे ठू स्कूटरी। हे हाँ, स्कूटिया रही तो और अच्छा रही, वैसे तू नैहरों जाल करबू। वह तो, नहीं तो अभी जेठानी होके नहीं ताना मारत ही, पनवा बेचे वाला गड़िया लेवे जात ही। अब कहाँ नैहरों मनई ताना मारे लगे हैं। नीक रही स्कूटरिया जौने से इज्जत रही नहीं। अब छोड़ो, अब इनके लोग का बतइबे ना करो कौन गाड़ी लाई। चलो स्कूटी निकारा जाए और बढ़िया धनतेरस मनावा जाए। हाँ, जाए दिया। हे, का होई हो, कहूँ सही ना निकाल के धंधवा चमकाई ले, हमरे लोग से अमीर होई जाए। देखो, एक चीज तो है, जेकरे कर्मों में लिखा रहत है, ते बड़ियो कबाड़ी काम कइके बहुत आगे निकल जात है। सही हो सुमेरे बहू। और का, बस खाली देहिया में कौनो अइबिहा अमल ना पाले रहो कि कौनो अइबिहा चीज खात हुओ, अब वैसे कौनो बीमारी बीमारी पकड़ लिया। नशा नुशी से जे दूरे रहत है कि कौनो बीमारी बीमारी ना पकड़े पावे, तेकर बहुत चार पैसो बचत है, शरीरियो स्वस्थ रहत है, कबो बीमारी किनारे ना आवत, और त्या कमा के बहुत कुछ कइ लियत है। अब आड़ू कबाड़ी के काम कइ के जानी। तब तो हम निश्चिंत है, ऐसन बात तो कह दिहु। उनका जो 200 कमाई है तो 100 रुपया कहूँ और जाई, अब बूझो। अच्छा बड़की जीजी, सब कहूँ और जाई दादा, और जब बीमरिया घेरी तब बिगहा बेचाय उठी। इतना हंस के कह दिहु 100 रुपया कहूँ और जाई। वो इतना निकाल लिया था बीमरिया। आ के जाना नसवा असवा छोड़ दे, कवन पता। अपन बनइबे होइहैं तो छोड़िन दीहैं, बिगड़बे होइहैं तो कहाँ छोड़िहैं। हे, तू ना कुछ पियो खायो, हमरे लोग देख लियो, उनसे आगे बढ़ जावा जाई, जानो। और ना तो चरपहिया चरपहिया करे हई, अब खा पी के कुछ उर्वरक पकड़ाई लेबो, बस बिलाई जा। अरे मने हम बौरान हई, हम कुल खा पिया, पढ़ा लिखा हई, हमें पता है जिंदगी कैसे जी जात है, परिवार कैसे चलाई जात है। हे हाँ, हम भुलाई गए रहन। आहो, चलो चली भली भाई, चलो बेरवा तूरे आई। चलो। अरे बाप रे बाप, अरे हे देखो अपने गाँव मास्टराइनिया का है। अरे कार लइया है धनतेरस मम। हे खरीद के लाई हो कि किराया? मने बौरान ही हो, वो तोहरे खेल देखात ना है खरीदल होए। अरे हे सुमेरे बहू, अरे हमें तो लागत है जैसे हाटिया पकड़ ली हो, जवन नवा चमचमाती कार मास्टराइनिया लाए। अरे दादा, ये अब तो और मटक मटक बाजार करिहैं। के के हमरे घर देख के मास्टराइनिया बौरात है? जीजी, सब है। अरे अब का पूछना है, अब तो दिन रात मास्टराइनिया भतार के साथे बाजार करी। हाँ जीजी, हमरे लोग का नसीबिया नाई है। अरे भाई, का माजरा है, काहे रास्ता रोक रोक सब खड़ा हो? हैं? तनिक रास्ता दो, हमारी कार जाए आगे। ए मास्टराइन, हमें अपने ही करवा का ड्राइवर बना लेती हूँ। अरे तुमको क्यों ड्राइवर बनाएं, हमारे हस्बैंड हैं नहीं, इतना अच्छा कार चलाते हैं। आइंदा ऐसी जुर्रत ना करना, हम अपने मर्द के सिवा किसी और के साथ कहीं बैठ बैठ कर नहीं जाना पसंद करते हैं। अपने मर्द के साथ आते हैं, जाते हैं, बाजार करते हैं, अच्छा अच्छा खाते हैं, पीते हैं, घूमते हैं, टहलते हैं। तेरे बाप का क्या? कोई तीसरा का दाल हमसे नहीं गलने पाएगा। अरे मास्टराइन, हम तोहरे गाँव गढ़ी कोई, हम खाली बस ड्राइवर बने चक। अच्छा खाली हमें राख लो ना, वो तोहर गड़िया उड़िया ठू कपड़ा लेके साफ करा कर बढ़िया। नहीं, कुछ नहीं, साफ वाफ करने के लिए किसी को नहीं रखती हूँ। खाली बस अपने परिवार से कहो रास्ता छोड़ें, हम लोग जाएं। हे सब है रास्ता छोड़ के किनारे होई जाओ, जाए दो करवा। दद्दा रे दद्दा, नसीब हो तो यस। हैं? घेर कर रास्ते में ही सब खड़ी हो गई हैं, मुंह बा के देख रही हैं। दुनिया तो देखी नहीं है, यहीं गम में सड़ रही हैं। दादा रे दादा, गजब का घमंड है। अब तो हम लेब कार चाहे जौन हो। अरे तो देखी देखा कुआं में कूद जाबू का? हे जीजी, उनके घर का कवन दांज दादा, उनके सब नौकरी चाकरी वाले हुआ सरकारी। और का बुढ़ऊ नौकरी करत रहा, और घरा भर करत हो देखते ही। वह तो हमहू कहते, हमरे लोग किसान मनई, अनाज पानी बेच के कहाँ इतना दांज दे पाइब केहू का, ना बस खाई पाइब ना पहनी पाइब। अरे सुमेरे बहू, खाए पहने बतिये छोड़ा, नउवे नहीं जानब कौनो चीज का कि कौनो चीज खाए वाले काव नाव हुआ था, पहने वाले काव नाव हुआ था कि नहीं? हाँ तब वह तो कही था, ना केहू दांज दे पावा जाए, चलो घरे। ए, हमरे लोग चलो धनतेरसिया में अपन स्कूटिया निकाल के जगाई लिया जाए हो। ये मोरे मैया, तनी भरिया देखो, कस फुसुर फुसुर मर्दे मेहरारू हुआ था। अरे फुसफुसात ही, कहा थी चलो स्कूटरिया निकाल लिया जाए। फुसफुसाए दियो, तुहूँ जौन करे का करो, कमन रोकड़ा धरे हू जौन स्कूटी निकरबू। अब हम मुँह से निकारे है तो हम लइके रहब। जाई था अपन जेवर गहना बेच देब, समझो? अपन जेवर गहना बेच के स्कूटी लाइब तो लाइब। वही से धंधा पानी करबो जानो, बीच में धई के कुल चीज, अब पैसा पैसा हो जाए घर में, आटे लागी। जाओ अच्छा, तब लाओ, चलो चला जाए। तब और का? चलो उठाओ, लाई आन। चलो। अरे हो देखो, हो देखो। देखो, गाय बाऊ खरीदा है। देखो, तुमसे छोट होई के तार एक भाई इतना कुछ सोचा था दूर तक। अठू तू हो बड़ा होई के, मने तुहे कुछ सोचक नहीं चाहिए। वह छोट होई के सोच सकत है, तू बड़ा होई के नहीं सोच सकत है। अरे हमार रनिया, तू तनिको टेंशन ना लियो। अरे कैसे ना टेंशन ली? कही तो कि लाई के वो जो दुई चक्का खड़ी हो तो तू चार चक्का खड़ी हो। तब कहाँ से इतना इंतजाम होए पाई, इतना नहीं बटोरी पा है। तू ओकर टेंशन ना ले, हमार नैहर बहुत मजबूत है। हम अपने नैहरे फोन कइके 4 लाख मांग ली थे, बकिया लोन कराई दियो। तब तो ठिका जाए हमार रनिया, हम सट्टी सट्टा चला लोनवा भरा करब। हाँ तो उठो, चलो आजे चार चक्का आवे के चाही घर में। वह गई धनतेरस के अपन दुई चक्का आने तो तू चार चक्का आने चलो। ठीक है हमार रनिया, तब तू पैसवा के इंतजाम करो अपने नैहरवा से। ठीक है। अरे चुप रहो, चुप रहो, हे देखो, हो देखो दोनों परानी लौट आई बिना कुछ लिए। काहे जेवरिया धई आयो हो? सुनो, हम तो यह कही था ना, आओ चलो चली, अपने गाँव के जौन महताराइन करवा लिए हैं, चलो उनसे कुछ उधार बाढ़ी रुपया पैसा मांग लिया जाए, जब ना दी है तब जेवरिया गहनवा टारी। हाँ, भला भला निगतिया हो जब एको जेवर गहनो नहीं लगे रह जाए कहूँ पहने ओढ़े। तब चलो बहू। हाँ, उनसे मांगे ठीक रही, दे दिहे उधार बाढ़ी और काम धाम करके उनका धीरे धीरे चुकाई देबो, हर जेवरो गहना बच जाई। आओ। चलो, चलो, आई था। देखियो, मोछ फुलाए कुछ जान पायो कि खाली टुकुर टुकुर तकते रह गयो? नाई बूझन कुछ। इत्ते आओ, तो का बुझबो? अरे, जाना था, गही महटराइन लगा अपने गउँवा। का बोले, उनसे उधार बाढ़ी मांग आए। चलो ना, चलो चली, हमरे लोग मांगा जाए। काहे से 3-4 लाख नैहर से मांगबे, अब बकिया अगर महटराइन दे दी है तो और गठी जाई। पहले महटराइन के चुकाई दिहो, तब हमरे नैहर चुकाव शुरू करो। तो कही तो चलो दन से खड़ा हुआ, नहीं तो बहन जो दे दी है तो हमरे दाई के कही दे कि उन्हें पहले दे दी है। हाँ चलो चलिए, यही लागे पहुंचा जाए। तब चलो, चलो उठो। हाँ चलो। हे देखो, ई कहाँ तू बड़की जीजी पिछुआ चली आई हो? काहे हो? खाली तू ही आ जा सकत ही, तोहरे कुल और व्यवहार है का? बढ़िया ही देखा था हो। जैसे तोहरे लोग आहा उम्मीद लइके, वैसे हमरो लोग आहा, बात खत्म। चलो, अग्गा हमरे लोग पहुँचा ही, पहले कहा जाए। हाँ। यहाँ महंडराइन, महंडराइन साहब बहुत उम्मीद से तोहरे यहाँ आ है। कवन उम्मीद, कैसा उम्मीद? उम्मीद यही है कह के आ है कि तनी महंडराइन थाम देती तो एक ठो दुई पहिया लेवे वाली है। अरे हाँ, अब तोहरे इतना औकतिया नाई है कि चार चक्का से घूमी। किसान एक पतुआ हम होई, कहूँ नौकरे वाले के पतुआ तो होई नहीं। आ दादा, नौकरी तो नौकरी, कहाँ हमरे घर में सरकारी नौकरी है? तो का बोला, वो दुई पहिया वाले के हमरे यह मर्दू कुछ धंधा पानी करी है, तब वही से जौन कमाई है चुकता कई दिया। अरे मने कौने दिमाग से बोलत हो? अभी हम चार पहिया खुद ले आए हैं, पैसा कहीं पेड़ में उगता है का? दिया जाए, सब चुकता कइ देब, हुआँ कौनो दुइ राय नाई है। हमरे मर्दू असेड़ी नसेड़ी नाई है, पूरा कइ दिहैं पैसवा। हाँ, और जान पर हमरे मर्दू नसेड़ी है नहीं कि नाई चुकता कर पइहैं। मडराइन, पूरे गउँवा मा चाहे पता लगवा लिया जा, हमरे मर्दू एठू लेवांग तक नाई कुछ ता। एनही भरे क नाई, हमहू क थाम्हा जा, हमहू एठू फोर व्हीलर मंगवावे वाली है। का करोगी फोर व्हीलर मंगवा के? कहने को तो ढंगे नहीं है, बैठोगी कैसे? उसमें बैठोगी भी तो कार का शोभा बिगड़ जाएगा। कार वार में स्मार्ट लोग अच्छे लगते हैं। चार पहिया में तुम जैसे लोग बैठ जाओगी तो चार पहिया बैलुए खत्म हो जाएगा। अरे मडराइन, ऐसन बात नाई है, टफ से टफ हमरे है मर्दू चलइहैं। अब दइ दियल जा, हमहू क उधार बढ़ी, अब पूरा कइ दिहैं लगनिया महिया आपका पैसवा। बड़ा शौक है चरपहिया में बैठकर घूमने का, बैठ जाओगी तो देखने वाले भी हंसेंगे कि अन्हे कत्ती बना है। अच्छा महटराइन, जब गउँवा ना हिजाल करब तब बैठा करब, तोहरे समनवा नाई बैठब। अरे भाई, नहीं अच्छी लगोगी कार वार में। कार वार चार पहिया वहिया में पढ़े लिखे लोग स्मार्ट लगते हैं, बैठते हैं, तुम्हारे लिए नहीं बना है कूड़ा कबाड़ा। और रही बात भैया, तुम लोग दिवाली में काहे उधार लेने चली आई? हम दिवाली में, अब त्योहार है, उधार उधार 1 रुपया नहीं देंगे, जाओ। हे चली हो, जब नाई दिहे तो गरे लगाए कौन फायदा है? जे कहीं गरे लगावे खातिर घंटा भर सुहरावे। चलो चली। हाँ, आओ। हे, जब मिली है ये नाई, तब फालतू अब बार बार वह बात कहे कौन फायदा? इनके दुइ परानी जात, हमरे लोग चलो। तब आओ। बढ़िया ही है, खेती किसानी करती हैं, बड़ मनइन के दांत देकर उसमें बैठेंगे। लगता है कितने बड़े घर की बिटिया हैं कि बाप नौकरी करता था और ब्याह के चली आई हैं, ससुर भी नौकरी करता है, दोनों लोग नौकरिया। कार में बैठेंगी, बड़ी बैठने लायक है, सकलिया है ये नहीं है। ये लोग करवा में बैठ जाए तो करवा बेचारा भी सोचेगा किसको बिठा लिए। हेलो, मास्टराइन चाहे दिया चाहे ना दिया, लइ जाओ हमार जेवर गहना, बेच के स्कूटरी लाओ। अब उठो, मुँह ना ताको, झट से जाओ। हे, लाल चाहे कत्थम लाया। अरे अच्छा, वहाँ जाए पर पता चली कौन कलर अच्छा लागत है, कौन नहीं। मने वह कही था, कलरफुल लइबो तो ज्यादा अच्छा रही। ठीक है। आज आई जाई हमरे घर गाड़ी हो, आज आई जाई। अबकी का धनतेरस यादगार बनी हमार, यादगार। ये मोरी मैया, सुनियो, हमारे खुशी का मात नाहीं, जान पड़ता हेलीकॉप्टर मंगावत है। और तू खड़े खड़े मुँह ना ताको, जाने कि नाहीं? जो इतना हम तुम्हें चेताई ना, तो तू चेता वाला नाहीं हो, मने देखा तो के छोट होके चेता था वो। अरे तब जाए दे, वन्हा लावे दे हमार रनिया, तोहरो खड़ा होई। हाँ, तो हम चाहित है कब दिन आवे, हमहू खुश होई जाई। तू मेरे बहुत चली हो, चली, चली बजारे। तब चलो, सब तैयार हमहू हई, चलो बजरिया कइ लावा जाए। हमरो मनम सथवे रहा, कहूँ साथा मिल जाए तो चली, चली। तब चलो, चला जाए, का करे खाए। हाँ, चलो। ओहो, अरे मोरी मैया, तनी हरिया देखो हो। अरे ये मोरी मैया, ऊपरा चढ़ा देबो का हो देखावे के चक्कर में? काहे हो, आ गाड़ी पिछाड़ी के का जमावे ना का? बड़ा लाई यहाँ तो मुड़वे चढ़ाई देत रही। ये तो कहो भिड़ाए ना दीन, ना उल्टी जाइत हम। बढ़िया मात्रा है स्कूटरी बैठ के। हे, पनवा बेचे वाला लूनवा लावत रहा तो स्कूटरी लइया हो, और भौकाल बनी है। रुको, ही खड़ा रहो हो, लइया गड़िया पूजा उजा कर ली, धनतेरसवा है। हाँ, तब का, जाओ, गाड़ी धन हुआ अपन लई आन तो लाओ पूजा उजा करो। आओ तू हरिया, हम जाई ढर कौनो गड़िया छुआ के लई जाई चढ़ाए आई। नजर को जर जर जुर जाए, जे हमरे तरक्की देख के जर गया। हटो हो अगवा से हरिया, आओ जाई ढर कौनो चढ़ाए आई। हम चढ़ा के आई थे, तब तक गाड़ी कहूँ ऐसने जगह खड़ी है, ढाक दियो कि गंदा वंदा ना हुआ। लाओ इसे पिछड़िए ढकेल दी। अरे देखियो, अरे दादा रे दादा, ई भौकाल ओढ़ावत हैं, जान परत है कि भुइयां नाई चली, असमानवा मुड़ी हेलीकॉप्टर ला है, बड़ा कदर है, नवा ला है ना। देखे हो, अरे नोखे में ढरकावन और कावन चढ़ावत ही हो दखिनहा। लागत है जैसे सात पुश्ती से स्कूटरी नाई आ रहा खानदानों के होके। हमहू के लागत है। ए लागे वागे ना, देख लिहो तरक्की, बिहान से काम शुरू कर दी है। अब तुहू जाओ और चरपहिया लइका आओ। ठीक है, ठीक है। ये स्कूटरी खड़ी है तो हम चरपहिया खड़ी है। पैसों के इंतजाम होइगा है? और कला दी था, जाओ तू, जेबी महिया धरे रहो। अरे अभी हो नाई जानी थे कि जेबी में धरब कि कहाँ धरक है। बहुत खुशी हुआ था, हमरे तो आज चार पहिया आई, बिहान से घूम। महटरैनिया कहत रही, "करो बैठा लाग ना आई।" हमा जे बड़ मनई देखाते बैठा था, तब शोभा देता, बढ़िया ही शोभा वाली। अब उनके मुड़वे कहीं ले ले जाल करब चारा राउंड। रुपयवा दिए होती तो क्या उनके समानवा ना बैठी, नाई दी तो कहे ना बैठी। अच्छा जाओ झट से लेके आओ, तब निकरी हम। देखो भाई, अगर तहार गाय हम अच्छे दाम पे बेचवाए ले गए तो कुछ कमीशन हमहू के चाही। काहे से मनई फोरी का पलझाई के लावे में बेचवावे में मेहनत परत है, दिमाग लागत है। दई देब, दई देब, कमीशन दई देब, ओकरे बिना नाई बगदी। पहले गैया बेचवाओ तो, बेचवाए दो कैसो सुल्ली चाचा बस। हाँ, यही गाय के नाते फंसा है ना, हम कहूँ बहरे कमाए जाए पाई था। अब बप्पो हमरे बाझ रह जात हैं। हमार बाबू कच्चा होई गया, गाय घोड़ा के पीछे गाय घोड़ा बन जाए के परत है। नौकरी चाकरी वाला मनई रहन, पेंशन पाई था, अपना भरे कौन जरूरी इतना मरे। और हमहू भरी जवानी में दुनिया देखी, हियाँ गाँव सड़क परत है। ठीक है, ठीक है, आप लोग का बात से हम समझ गए, कचाई चुका हो, बस तो मिल जाए, पलझाई दिया। कहाँ हो, झोरी झंडी उठा के चल दियो मर्दवा। अरे नाहीं जाने, जाइत है चरपहिया आने मर्दवा, धनतेरस नाहीं है, कुछ नवा चीज लाई घर मा, कुछ नवा करी, पुराने हमार ऐसे जिंदगी बीतत है। अरे मर्दवा सामी, हमार कहना है मानो, गाड़ी घोड़ा में यक्को किंचित का फायदा नाहीं होत है। देखो, खड़े खड़े इंश्योरेंस पेल उठी, हाँ, बहुत ना नाहीं जानी जैसे बोल पाई तो बोली था। और का बोला, रोड टैक्स अलग से दियाबो, और कहूँ जाबो तो टोल प्लाजवा डोरियाई लेना उन्हन, दाबी के तेलवा अलग पी, हमेशा सलिया भरे मा तुहैं सर्विसिंग और मेंटेनेंस करावे के परी, ओकर पैसा अलग। उ खाली पैसा खींचत है चरपहिया मर्दे खड़े खड़े हो, जैसे कि जान परे जैसे मेहरारू हरू लइ आओ, तो लागत है कि जैसे एकर कर्जा रहन, भरे के परत है, खवाओ पियाओ पहिनाओ, सेम उहे कहानी गाड़ी घोड़ा में रहत है। कर्जदार होइ जाबो वही गड़िया, बन जाई तहार सौतीन मेहरारू। बे मर्दे, सट्टा चलाई बढ़िया पैसा निकारब तुहूँ हो। अरे कहे वाली बात बा, कनिको कंची फायदा नाहीं हुआ, हम खुद खरीदे रहन, काहे बेच दिहन? जौन सट्टवा चलाई, तौन जाई सर्विसिंग कराई, बप्पी अली उठे लम्बा लम्बा पैसा। तू जानते हो, कहूँ मोटरसाइकिल तो होए नहीं मर्दवा, हाँ? एक पुर्जा जो टूटा तो 3,500-3,000, 4,000 हजार का आवे मर्दवा, उतना सट्टा में नाहीं मिले जितना पेल उठाए। कहा काव चाहत हो? अरे बाबू, गड़िया घोड़ा में तो सही कोनो फायदा ना हो, मने फायदा के बात ना है, चलैबो सट्टवा तो 40-50 हजार कमाई लेबो सीजनवा में, लेकिन जब सर्विसिंगिया है, वो हेन तेन लालटेनवा जौन कुल खुमजवा चलत है, वो ओका काट के जोड़ो, और कहूँ अटरंडम गड़िया में अगर कुछ खराब होइ गए, तब बड़ा लम्बा पैसा कच्चा से बैठ जात है। तो बतिया सही है। तो आखिर फायदा कौने चीज में है? अरे कौनो फायदा के चीज सोचो। देखो तोरे छोट भाई लइया हैं, सुनित है स्कूटी, अब वही आगे धई का सामान गाँव गाँव गढ़ी गढ़ी बेचिहैं, तो वो तो बहुत फायदा कमा गइहैं। और तहार फोर व्हीलरवा दुआरो खड़े खड़े पैसवा चूसी। अरे काहे खड़े खड़े चूसी, चलाइब नाई? अरे मर्दे, थोड़े दूर जो घुसकाई देबो ना, खाली कुछ नाई तो 40-50 किलोमीटर का बात करी था, तो खच्च से 1000 रुपया बैठ जाए तेले का। हाँ, अब का बोले, कौनो ऐसन चीज सोच लियो जौने में फायदा हुआ है, चार पैसा और पाओ, कम लागत लगाए का बढ़िया पैसा। और ये तू ढेर लागत लगाए का, और ओकर आधो नाई धरबो। हाँ, अब जाबो 14-15 लाख का गाड़ी खरीदबो, और 14-15 लाख बटोरत भर में 70-80 साल के रिटायरी आई जाई, नाई बटोरी पैबो उतना। बतिया तहार कुछ थोर थोर समझ में आवत है। अरे जानत हो, जो चलैबो नाई करबो तेल एक दुखे कि कच्चा से तेल पियल उठत है, जो थोड़े दूर चली थे ऐसे, तो खड़े खड़े ओकर बैटरिया डाउन होइ जाई, वही बैटरिया का तहार न जानी कितना रुपया लाग जाल करी मर्दवा, बैटरिया खड़े खड़े गड़िया डाउन होइ जात हो, कहूँ चूहवा मुसवा अगर तार वार काट दी तो गड़िया ना स्टार्ट होई, शॉर्ट सर्किट होइ जात है गड़िया के अंदर में। मुसवो काट दिया था खड़ी गाड़ी में, जब झूरे कहूँ खड़ी रहती, हिलत डोलत नाई। अब बाबू बिल्कुल ना जानी, खाली बतिये है हमरे, बतिये में तेज है, दिमगवा लगाए नाई पाइत मर्दवा। हाँ, तो ई कहो। सुनो, हम एक बात बताई, हई है जौन हमरे पिछवा है बड़ा घाय गरजू, और आपन गैया है बेचबे, मने गैया के थनहा नाई देखत हो, झूलत है झामड़ मारी के। अब 15 लीटर दूध दिए थी मर्दवा, दोनों जुनिया मिलाई के अगर लेरुआ का कुछ नाई पियबो, तो बीसन लीटर झारा धोबो और दोनों टाइम बेचबो। अरे मर्दवा, पैसे पैसा बरसी, बढ़िया खर्चा चली, और जौन एकरे तरिया बच्चा दियई, उहो पाल के बेच लियो, दूना पैसा मिलत अगर बछौही पैदा वैदा होई गई गैया। अगर गाय के तेरे गाय बछिया दई दिस, तो जान लो डबल इनकम। तो पूछो उनसे, कितने के दई दी हैं? कितना लगा हो अपने गैया काका? हाँ? अब वह बतावे अगर लेवे के तैयार हो, कितना दी हैं, कितने लाख हमार दिखा थी। हमें तो 10,000 में दई देबो। मने छगड़ी बकरी खरीदे हो का कि 10,000 में दई दी या खात के? गाय हुए गाय। अरे जो दुधवा ना बेचियो तो दही जमाई के, घिउ बेचियो, घिउ में और फायदा रही। दही अलग बेचो, घिउ अलग बेचो, दहियो खरीदे वालन के डिमांड बहुत ज्यादा है। और जानत हो, कंडवो बेच डारो, ऐसे दुई दुई भिटहुर कंडा बटोरी डरबो पथाए पथाए मलकिन से अपने, तो बड़े अच्छे दाम पर इटवा के भट्ठवा वालन से संपर्क कैलो तो कंडवो बिकाए जात है। और अगर कुछ ना कह पाओ कि पाथे वाला ना हुए, तो एक जगह ही खाली गोबरा इकट्ठा करो और खदिया खरीदे आवत है, जे गन्नवा के जोतार हुआ था, और 10-10, 20-20 बीघवा गन्नवा बोअत है, तैसे संपर्क कैलियो, तो खदिया खरीदे आवत है, टराली में खोदाई के लदाए ले जात है खदिया। सुनियो, तब तो बड़े फायदे के सौदा है बाबू चौवा चांगर। हाँ, तब का बिना फायदा बे? तब ऐसन करो ना, लाओ तब हलो पैसा हमें दे दो गैया। हाँ, मर्दवा फायदे के सौदा ले जाओ, हलो लियो पैसा। हट, हट, अस्थिल तो दिखा थी। अरे अस्थिल का कहा था, बहुत अस्थिल ही। हलो पकड़ो, पघा जाओ। अरे बाबू, 100 रुपया हमरे बेटवा पुछेहियो दिया जाओ। अब बाबू घाटी फूट जाए, जवान होई गए, बम्बई दिल्ली कमाए लगता है, लड़का कहूँ लड़का है कि लड़का सन पकड़ाई दी, तुहूँ गजब हो गए वो जमाना। जाओ, जाओ, हमें नाई चाही पुछिया ही। कहे दो हमरे बप्पा पुरान मनई हुआ। आओ, आओ, चल, मारी वारी तो नाई बाबू चक्कम? नाही, नाही, लई जाओ, निकल जाओ, कुछ नाई मारी। लाओ, हम हुक दो हमार कमीशनवा। अच्छे दाम में बेचवाए दियो हो खड़े खड़े। हाँ, लाओ दियो, चली हम। दीत है बाबू, दीत है, रुक जाओ। हमरे गाय के थन देख के तो दुनिया के मनई नजर आए दिहन, नजर ना लागे। कानी काहे नजर टोना में विश्वास ना रहा, लेकिन मानक परथा नजर आए तो जाता है हमरे लोग। बुरी नजर वाले तेरा मुंह काला, गया लेके गाय दिल वाला। अरे ये मलकिन, मलकिन, मलकिन हो, कहाँ हिउ हमार रनिया, दौरी आओ। आओ कैलो पुजवा, लइयान चार पहियवा। हे, ई चार पहियवा देखात तो नाहीं है हो। अरे, कहूँ लम्मा खड़ियाए होइहैं ना। हाँ, केन कहूँ बाहर खड़ियाए होइहैं। अब तो आइ गा बाबू जिज्जी क फोर व्हीलर। अरे दादी, बहुत खुश है, कब से थाल सजाए अगोरत रहन। कहाँ है फोर व्हीलरिया? कब से थाल लिए सजा खड़ी रहन, कौने आलिन ठड़ियाए दिहे है? देखात नाहीं है। लाइत है, लाइत है, सबर करो। भैया लोग, बहनी लोग, अब देखी थे कौने रंग का ला है। हमरे घर मा आइ गा चार पहिया। अब तो नैहर सैहर कुल जाबो वही बैठ के। कहाँ दोनों जनी ऊपर आए परियो? अरे मिठाई खाई लिहो तब जायो। हमरे फोर व्हीलरवा आइ गा। यह बजारी लौटत रहन। हमहीं कहेन ऐसी चलो, जैसे जिज्जी जान पर थरिया उरिया लिहे ठाढ़ी आ गड़िया का, और कहे नहीं बहाना, दखिनहा के लुनो देख ली मंगइबे रही। अरे हम मंगाएन, ये पिछवा ठाढ़ ना है, देखते हो ना, लुनवा नाहीं मंगाएन, ओकरे जगह स्कूटरी लइ लिहन। तो निक तो किहू, स्कूटरिया सबसे अच्छा है, जैसे लुनवा कमवा करत वैसे इहो, हम तो बिचौम रहत है जगह सर सामान धरे। अरे हमने छोट मोट धंधा करे खाए, वह लेबरहिया वाला जानते ही लेबरहा काम उनका रहत है घर का। वैसे ढेर उनके मर्द के विचारे ना है कुछ अच्छा काम करे कि ना हुए। जानत हो ना कटई है काम सोचा ना, जोने ना कटे। हट जाओ, हट जाओ आगे से, नाहीं तो फोर व्हीलर आवत, एक्सीडेंट हो जाई। ओ हरिया हो जा दोनों जनी। लियो, करो फोर व्हीलर का दर्शन। ये तो, ये तू का लइया हो, गाय लइया आए हो, और फोर व्हीलर हो? अरे जैसे फोर व्हीलर के चार गोड़ हुआ था, ढूरा था, वैसे यहू तो चार गोड़ है, कौन फर्क है? बशर्ते उ तेल पियत, ई दूध पियाई, उ पियत, ई पियाई, सोचो कितना फर्क है। हाय रे दादा, हम यही पूजा करे कती खड़ी रहन इतने देर से। लुए, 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 चार पहिया, लुए, लुए। ए, का लुए, लुए करत हो? अब भागो जिज्जी, तू भल मिठाई खाए के रोक लिहू। आओ चली हो, गइया के चार पहिया बनाए हैं इनके लोग। हाँ, भली भइल सोचा गया, आई चार पहिया ले आए, चार गोड़िया। आओ चली हो, टरक जावा जाए। हाँ। घरे चार पहिया आने गाय लेके चला आए। वही जाना है, वही जाना है, हमरे लोग का। चलो भली भइल, हमरे लोग का काजो भाई इतने देर से। हमारो सही दादा। यस, तू हमार बेइज्जती करो कि कहन मिठाई नहीं, हाँ, लड्डू मिठाई खा के सबका हम रोके रहन। हो देखी रही हो, लुए लुए कई कई चिढ़ाई चिढ़ाई के हमें चिटका के भागिस। तू इतना हमार बेइज्जतियां करे, कौन फायदा पहुंच गए रे? चार पहिया ना बाहर से लइया चार गोड़िया। अरे सुनो, सुनो, ई बहुत फायदे की चीज है यार, पैसे पैसा बरसी, और वो का खड़ियाए खाली घाटे घाटा है, बुद्धि से काम लियो। मने हम ये बैठ के नैहरे जाब? तो का हुआ, एक ठो मोटा चद्दर डाल लियो, बैठ के चली जाओ बिना तेले के यार, आराम से। ई तहार गाय ना करो यही पूजा, और ई तोहरे बड़े काम के चीज ही, हर काम मा तोहरे साथ दी। तू लागत एकदम बौराई चुका हो, गइया के पूजा ना, ये तहार पूजा करी था हम। अरे ऐसा ना कहो, गऊ हुआ पूज लियो। गऊ का तो हम पूजबई करब, लेकिन असली पूजवा तहार करब, बदियम घबराओ ना। तू जितना हमारी इज्जतिया ले लियो ना, क्या कटाए नहीं ना, चार पहिया, चार पहिया गाँव भर में गुहार लगाए के अगोरत रहन, हम कत्ती गाय ले आए। अच्छा, ई बताओ, मास्टराइन काव कहे रही? इहे तो कहे रही ना कि चरपहिया में शोभा नाई देबू, तोहरे लोग कत्ती नाई बना, हम बड़ा मनई सुंदर, स्मार्ट, पढ़ा लिखा जे रहते, अच्छा लागत है। तो यार, हमरे लोग के जिंदगी यही गइये वइये लायक है, यही कुल के सेवा पाती करो, गोबर पाथो, सानी पानी करो, दूध दही बेचो, और मास्टराइन बना खाए मौज से। जतने तू हमार धनतेरस अबकी का बिगाड़ दियो ना, हमसे बुरा क्यों ना हुए हैं। अबकी का धनतेरस हमार दिवाली रोते रोते बीता। घर में लक्ष्मी आई गई, रोते रोते बीता।